या तो आज तुहें हम सारी डॉक्टरी भुलवा दियब, और नाई गजोधर पांड़े, बद संकटा प्रसाद पांड़े ई गाँव छोड़ देहैं, कसम खाइ लेहैं हम। हे पांड़े बाबू, छोड़ दियो, हमरे लड़के बच्चे हैं, कौनो मेर जीत खाइत है, यह कुल कइके काहे आखिर जियरा लिए लपटियान हो हमार, छोड़ दे बाबू। जिए खाए के तो जाओ सार मेहनत मजूरी कहूँ करो, हाँ, कि जिंदगी के साथे खेल के तू जीबो खाबो। तुहें हम अब केहू जीव लिए खातिर छोड़बे न करब सही सलामत कि तू जाओ सबके जिंदगी के साथे मजाक करो। तू ससुर चट्टा भूजा छोर, चार ठो डिब्बी में खड़िया मिट्टी भर के बड़का डॉक्टर बना हो। जई आवत यही वही डिब्बी में से चार गोली थमा दियो और 25 रुपया ले लियो। ई तो भल बना है तहार खिलवाड़। आज के बाद बच्चा तू ई डॉक्टरी भुलाए जाबो, भुलाए जाबो, भुलाए जाबो। खबरदार पांड़े, हथियार हटा लो, डॉक्टर का छोड़ दो यार तू। अरे छोड़ो, हद बने का नहीं, हरबा हथियार हुआ कहूँ, जो गलती से छटक गए तो अब्बे निपट जइहैं हो, छोड़ो यार। ना ना काका, गाँव वालन के जिंदगी के साथे ना नाई खेला, जब भले मर जाए सार ये, इन्हें खरती हम जियल काट लेब, वो हमें मंजूर है, लेकिन इन्हें जिंदा हम छोड़ब नाई, कौनो कर्मे नाई छोड़ब काका, चाहे जौन कह डारो। हे पांड़े, अरे बलमवा हटा लो, नहीं मर गए सार तो एकर तो चैनी हो जाई। यका टार्चर करे बहुत रास्ता हमरे है। तू बल्लम हटा लो, पहले का सारे के बैठाओ, ओकरे बाद एसे निपटा जाए। छोड़ो बल्लम, हटाओ जल्दी। अरे काहे वका मारे डारत ह पांड़े जी, गरीब मनई है, दु पैसा कमात खात है, अपन कमाए खाए दियो। ई तो तू गजब बतुआने हो काका, हम यन्हे मारे डारत है कि ये गौवा भरे जिंदगी के साथे खेलत बाटे ससुर चरकट। मने यह सार चार ठो डिब्बी में गोली भर के बैठा है, चाहे जवन रोग होए, टीबी, टिटनेस, हैजा, काली खांसी, कैंसर तक के दवाई देत है यहीं बैठ के। हमरे बप्पा बुखारे से तपत रहे, इनके सार के लगे चला आए, ये ऊपर से उनके ग्लूकोज चढ़ा दी। उ तो कहा मौके पर एम्बुलेंस पहुँच गए, नाई खतम होइ गए रहे बप्पा हमरे हो काका। तब का करी, इनके पूजा करी बैठाए के, हैं? जैसे तोहार यह मन हुए तो इनके गोड़ वोड़ धोए का, अंगौछा से पोंछ के बढ़िया आरती उतारी इनका। तुहू बौरहा भयो पांड़े, इनका आरती उतारे के नाई कहित बाय, लेकिन अब जियरा न ले लियो कि इन्हें सार का मार के तू बिना मतलब जियल काटो। माछी मार के फांसी नाई लीन जात। हाँ पांड़े, चिरौंजी भैया बिल्कुल सही कहत बाटे, इनका जीव लिए न बाझो तू। जय ससुर हमहू बहुत परेशान किहे हैं, हमरे गांठी में दर्द रहा, इनके लगे चला आए तो सार हमरे गठिया माला लगावत रहे। वही दिन जान गए न कितना बुद्धिमान, कितना काबिल डॉक्टर ये बाटे। या असल में डॉक्टर वाक्टर नाई है कुछ, या कौनो मेडिकल स्टोर पर नौकरी करते हैं, वहीं से दो चार 10 दवाई के नाव जान गए हैं, बुखार, खांसी, जुकाम, वह कुल जान के बड़का डॉक्टर बना है। हियाँ गाँव में आए के मनइन का बनावत है बेवकूफ। बहुत लंबा अकिलिया लगाए हैं, खांसी, जुकाम, बुखार, पेट खराबी, बदन दर्द, एकर कुल के इनके चार ठो डिब्बी है। हर मर्ज में वही चारू डिब्बी में के एक एक गोली निकाल के देत हैं, 25 रुपया लेत हैं। जेकरे गरुहर रहत है तनिका, तेकरे पानी वानी भर के एक ठो सुई लगा देत है, तब इनका 50 रुपया बन जात है। हम इनका कुल जानित है, लेकिन भाई जियत खात है, कौनो मेर ऐस नाई बोले न हमें का आज तक। तब काका तू जानिन नाई पायो एकर सारे के कुल करनी करतूत। फतया के मेहररुआ के पेटे में लड़का रहा, अब एका सारे के बला ले गए, कुछ ओकरे बुखार उखार रहा, पता नाई कौन सुई लगा दिस, मर गए दुइनो भाई। ओकरे बाद सब पूछे लागे कौन सुई लगाए रहा, तो सार साफ है निकल गए। ई कहीं समझनता ना है कौनो मामला है। ई सार यहीं बैठे बैठे तीन कत्ल किहे है काका, और हरदइये सार साफ बच जात है। यन्हे हम मार डारब काका, कौनो वेद में लिखे ना है कि हम जिंदा छोड़ दे। आज ये निक मनई के पाले पड़ गए हैं। तब तो ये छोड़े वाला काम नाई किहे बाटे, लेकिन इन्हें जीव से न मारो, हम बताई तवन करो। गांव भरे में जितना जने के आज तक ये इंजेक्शन लगाए बाटे, सबका बलाए लियो यहीं। सभई मिलके एक एक दाईं इनके सुई कोंचे पूरी देही भरे में। जब इनका दिया भर चलनी हो जाए, तब इन्हें छोड़ो। हाँ पेलई काका, ई बहुत बढ़िया बात तू कह दियो, एकदम जान लो जीव के हमरे बात कह दियो। पूरे गांव भर में कम से कम 200-250 मनई के सुई लगाए हुए हैं ये सार। हम सबका बलवाई थे पांड़े, और तू पकड़ के न निहुराओ। इनके वही चुतरे धा इंजेक्शन, धा इंजेक्शन, जब 200-250 छेद हो जाए इनके सार के, बस यही लगारियन से ये झोरा छाप डॉक्टरी भुला जइहैं ससुर नहीं के, बड़का डॉक्टर बना घूमत है। हाँ तो चिरौंजी काका, शुभ काम में देरी होए के ना चाहिए, लोहा गरम है, यही लागे वार करो। अरे का वार करबो पांड़े बाबू, मार तो लियो मतलब भरे का। अब छोड़ दो भैया, ई डॉक्टरी पेशा हम उम्र में नाई करब, मेहनत मजूरी कर लेब, ईंटा गारा ढो लेब, उ मंजूर है, लेकिन डॉक्टर नाई बनब भैया। खाली एक्का मेहरबानी करो, हमें बख्श दो भैया, जाए तो दई। ना, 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 छोड़े वाला कौनो कमाए नाई किहे बाटे तू। पांड़े जी, तू इन्हें पकड़ के राखो, इनका उ इलाज करो कि पूरी जिंदगी में जब जब ये चुतरे के बले बैठे, तब तब इनके सुधि हुए कि झोरा छाप डॉक्टर नाई बने के, बाकी कुछो कर ले के। पकड़ो इन्हें जल्दी। पांड़े हो, न हुए तो छोड़िन दियो, इतना देर से गिड़गिड़ात बा बेचारा, मारू तब लेहे बाटे मतलब भरे कहिया, छोड़ दियो, जाए दियो, अब मनई होइहैं तो ई करम करबे नाई करिहैं ये। हे मन फैला, यही लागे भाग जावे से, भागो जल्दी। मने यन्हइ हम छोड़ देब? तनिका भर जो चूका होइत है एम्बुलेंस बुलावे मा, तो हमरे बप्पा मरि गए होते, हम अनाथ होइ गए होइत। यनके तो वह दशा कइ के छोड़ब कि आज के बाद ई झोरा छाप डॉक्टरी इनके दिमाग से हट जाई, इनका पूरा मेमोरी डिलीट कइ के तब इन्हें छोड़ब सार का हम। गलती तो इनके हइये है, का कही, कुछ समझ में नहीं आवत।